हेलो, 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 हाँ, आवाज आ रही है। देवियों और सज्जनों, आप सभी लोगों का हमारी तरफ से प्यार भरा नमस्कार और सत श्री अकाल। तो दोस्तों, जैसा कि आप लोग जानते हैं कि आज यहाँ पर कवि सम्मेलन का प्रोग्राम रखा गया था, लेकिन किसी कारणवश हमारे जो कवि साहब हैं श्री चोंगेलाल जी, वो उपलब्ध नहीं हो पाए हैं। इसके लिए हम आप लोगों से हाथ जोड़कर विनती करते हैं कि कोई जूता चप्पल की बारिश ना करे, कृपया शांति बनाए रखें। दोस्तों, हमारे कवि साहब किस लिए नहीं आए हैं, वो कारण मैं आप लोगों को बताना चाहता हूँ, कृपया ध्यान से सुनें। जैसा कि दोस्तों आप लोग जानते हैं कि दो चार दिनों से मौसम ठीक नहीं था, इसी के चलते इतना पानी बरस गया, इतना पानी बरस गया कि उनका गांव जो है वो डूबने लगा और हमारे जो कवि साहब हैं श्री चोंगेलाल जी, उनका घर भी डूब गया। इसी के चलते वो नहीं आ पाए हैं। इसके लिए मैं आप लोगों से हाथ जोड़कर विनती करता हूँ कि कोई चप्पल जूता की बारिश ना करे, कृपया शांति बनाए रखें। हो सकता है थोड़ी देर में मौका निकाल कर शायद वो आ जाएं और आप लोगों का मनोरंजन करें। धन्यवाद। अरे झिनकुआ ससुर वाले, तोर करा प्रोग्राम कबहूँ शुद्ध नाई जात है। अरे बुढ़ौती में और कतना बैठई है, दुपहरेन से तो बैठ हैं हम लोग, और कतना इंतजार करी तोरे कवि चोंगेलाल के? आय हो जीजी, हमरे तो बड़ा डर लागत है, कहूँ ऐसा ना होए कि श्री चोंगेलाल जी ना आवे तक पब्लिक बौराए उठे तो कहूँ तुमरे झिनकू के यहाँ मार चप्पल जूता से सब झोर न दे। हाय बपई, जो इमेर कह दिया तो इनके मूड़े में एक्को बार न रही गई चिर्रा होके, जौन बहुत अगुआ कार बनत है। समझाई लो जीजी इनका, समझाई लो, अभी बहुत टाइम है। आय हो दादा, गौवा वाले बतिया देनो सब नीके कहत रहे कि झिनकू के और पुरबहा के कोई चक्कर है। हाय दादा, झिनकू हमार आदमी आए, हमका नाई ज्यादा फिक्र है, इनका बड़ा फिक्र है। बढ़िया है, आज इनके चांद ऊंच हो जाए तब ही ठीक रही, आज इनके बार बन जाए तो मजा आ जाए। तब देखी इनके चेहरा देखे वाला कस रही पुरबहा के, मजा आ जाए आज। ए झिनकू भैया, अरे कब तक चोंगेलाल का इंतजार करी हो? अरे जब तक चोंगेलाल ना आवत है तब तक तुहिन अपने मुख से कुछ सुनाई दो। तुहू तो बहुत मास्टर हो ई सब चीजन का, सुनाई दो तनी। हाँ हाँ रे झिनकुआ, अरे हम सब तले का करी, यहाँ बैठ के भिंडी भौंरी? जले कवि चोंगेलाल ना आवत है तले तुहिन कुछ सुना, तुहिन कुछ मनोरंजन कर ई सब जनतन के, सुना तनी कुछ। अच्छा अच्छा ठीक है, अगर तुम्हार लोगन के यही मन है कि झिनकुए कुछ सुनावे तो ठीक है, ध्यान दे के सुना जाई। बहुत ही अच्छा हम सुनैबे, अब बहुत ध्यान दे के आप लोग सुनो कि वो मेरी ना हुई, वो मेरी ना हुई तो इसमें हैरत की कोई बात नहीं, कि वो मेरी ना हुई तो इसमें हैरत की कोई बात नहीं, क्योंकि शेर से दिल लगाए बकरी की इतनी औकात नहीं। क्या बात है झिनकू भैया, क्या बात है, वाह भाई। क्योंकि भैया हमार जो शेरनी है वो बहुत तगड़ी है, आप लोगन के सामने बैठी हैं, देख लो एक चक्कर नजर उठाए के श्री मोटका जी का। तो दोस्तों, आइए अब हम दूसरे शेर की तरफ बढ़ते हैं। दूसरा शेर इस प्रकार है कि इश्क में हम, कि इश्क में हम इस कदर चोट खाए हुए हैं, इश्क में हम इस कदर चोट खाए हुए हैं, कल उसके बाप ने पीटा था और आज उसके भाई आए हुए हैं। वाह भाई वाह, खूब झिनकू भैया, क्या बात है। वो कहती है, भाइयों जरा ध्यान देकर सुनिएगा, कि वो कहती है अपने भाइयों से, वो कहती है अपने भाइयों से कि मेरे आशिक को यूं ना पीटो। वो कहती है अपने भाइयों से कि मेरे आशिक को यूं ना पीटो, बड़ा जिद्दी है ये कमीना, पहले कुत्ते की तरह घसीटो। क्या बात है झिनकू भैया, वाह भाई वाह। और अगला शेर इस प्रकार है, जरा तवज्जो दीजिएगा, कि हमने अपनी मोटकी से ब्याह किया था, हमने अपनी मोटकी से ब्याह किया था अबला समझकर, और वो हमको रोज पीट देती है पुरान तबला समझकर। बहुत खूब झिनकू भैया, बहुत खूब। वाह भाई वाह, क्या बात है। अच्छा, अच्छा, ई बात है, तबला समझ के पीटित है। ठीक है, आज घर का चलो वापस, तब तोका तबला मेर नहीं, आज नगाड़ा मेर बजेबे। पूरा गांव का नौटंकी देखइबे आज। चलो तो घर का पहिले। अरे मोटका, तू नाराज न हो, ई तो एक शायरी आई सुनाइत है, शायरी। इका दिल पर न ल्यो, खाली मनोरंजन ल्यो। के वक्त के साथ, भाइयों जरा ध्यान दीजिएगा, कि वक्त के साथ सब बदल जाता है, वक्त के साथ सब बदल जाता है। पुराने जमाने में जिसे ठेंगा कहते थे, उसे आज लाइक कहते हैं। बहुत खूब झिनकू भैया, बहुत खूब, क्या बात कही है। सच्ची तो कहत है तू। दोस्तों, हमने अंगूठे और लाइक वाली बात इसलिए कही है क्योंकि आप लोग भी हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें और कमेंट में बताएं कि हमारी वीडियो कैसी लग रही है आपको, ताकि आपका सपोर्ट हमें मिलता रहे। धन्यवाद।